अरे यार, बहुत ठंडी है भाई, का पूछी यार? हे भैया। का भैया? सादुल्ला नगर जाके रहा, रास्ता बताई देते ना, ना, सुनो। सुनाओ, लेकिन हमरे भूले के बीमारी है भाई। ना, ना, ओका हटाओ, हमें का करे। हाँ, तो बताओ। जैसे भाई, यहीं से 2-3 किलोमीटर कम से कम सीधे सीधा जाए के है। हाँ। ओकरे बाद दाहिने मुड़ जाए के है। ई का करे? ई का करे? सादुल्ला नगर के रास्ता। दाहिने का करे मुड़ा भैया? नहीं मुड़बो। अब्बा यही पूछे है, सादुल्ला नगर के रास्ता बताई दे, हमें सादुल्ला नगर जाए के है। तो सादुल्ला नगर तो जाही के भाई, रस्तवा काहे नहीं बताओ? वो हम बउरहन तब ना चिल्लाई तने। हाँ, बताओ। सुनो। हाँ। ध्यान में राखियो। ध्यान है आपसे फुल। यहीं से कम से कम 2-3 किलोमीटर सीधा सीधा जाए के है। हाँ, गयन सीधा। फिर जाओ, हाँ। दाहिने मुड़ जाओ। हाँ। फिर वहीं से फिर बाएं मुड़ जाओ। का करे? का करे? बाएं का करे मुड़ा भाई, हम आने खेत देखे तो उतना दूर है, का करे जाब दाहिने बाएं मुड़ा। तब तू भैया हमसे कहे सादुल्ला नगर का रास्ता बताई दियो, आइ के। तो सादुल्ला नगर तो जाए के भाई झोरिया लिए के है, तो तू रस्तवा काहे नहीं बताओ तो भाई, नहीं बताओ तो, तो जाई हम। अरे भैया बताउते तो रहनी, अबकी सुनियो, अबकी लास्ट चक्कर बताई थे। हाँ बताओ। सुनो। अब से तो सुने कहाँ, हाँ, सुनाओ, हाँ। सुनो यार। हाँ, हाँ। जैसे यहीं से 2-3 किलोमीटर सीधा सीधा चला जाए के है, हाँ, गए। फिर दाहिने मुड़ जाए के है, हाँ। फिर बाएं मुड़ जाए के है, हाँ, हाँ। फिर 2-3 किलोमीटर सीधा चला जाए, फिर दाहिने मुड़ जाए। इतना दूर है, हम का करे जाब? सादुल्ला नगर ना जाए के है? सादुल्ला नगर का करे जाब हम? का करे? तुमका जाए के कौनो काम है? से भाग सारे, भाग सारे।